बड़की जिज्जी, मछरिया तो कुल ताजे देखात है। हाँ, ताजे तो देखात है, ला ही लइ लेइत है। पूछी कै रुपया किलो दिहे मछरिया। हे मनई, कै रुपया किलो दिया था मछरिया? अरे दादी, 200 रुपया किलो बाई मछरिया। का हो कहा थे रे 80 साल के बुढ़वा? ते हमें दादी कहा थे? हम तोका दादी नजर आई थे रे भरी जवनिया में? उखाड़ ली तोहार मछिया जौन उज्जर उज्जर है। ए बुढ़वा हे, पहले तोर उमरिया देख केतना बाटा। तोर कुल बरवा पाक गया है, हमन के दादाजी लागत है, दादाजी। और ते हमरे बड़की जीजी के दादी कहत है रे। दहिजरा का पूत, लौड़ के पूते बुढ़वा। तू है भगवती माई लूट के लेके चली जाए हंगावत। दहिजरुख काटू। अरे तो तोहरे लोग के का बोली, जौन नजर आवत हो तौने तो बोलब, कि तोहरे लोग जौन बोलबो तौन बोलब। अब दादी नजर आवत हो तोहरे तो ददिये तो बोलब। या हमार बड़की जिज्जी, लागत है लात खाई, घूसा खाई। एकरा रतौनी धरे है, एकरे अखिया का गावा। एका देखात नाई है कि एकरे गाँव कितना सुंदर सुंदर मेहरारू खड़ी हैं। या कहा ना बड़की जिज्जी, आपन डुअज दे दियो तू। दे दो बड़की जिज्जी डुअज, तब्बे एकरे होश आई। अगर चाहो तो हम दे दी, तू ना दियो चाहो तो। बोलो बड़की जिज्जी, नोचली पकड़ के एकर यह मोछिया, आ तू झलुआ झुल्ले पकड़ के मोछिया एकर। हाँ रे दखिनहिया, यह करही परी ना दिया गाड़ा के। एकरा देखात नाई बाटे, रतौनी आ है, बुढ़ावा दहिजरा का पुतवा के। एकर मोछिया पकड़ के झलुआ झुलही के परी। झूले के परी रे दखिनहिया, झूले के परी। हे दादी जी लोग, सुन लो कान खोल के, अगर लेवे क है तो लियाओ कायदे से, नहीं तो हटो आगे से। और ग्राहक आवत हैं, पीछे खड़ा है, लाइन में लगा है, हटो। एकर हिम्मतिया तो देखो, केतना चपर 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 बोला था। एका लागत सीधा करे के परी, ने दखिनहिया कह दी सीधा एका। का कहा थे, एकर मछिया हम पकड़ के झलुआ झुली सन्ना न सन्ना। एकर दहिया मारे मारे कसकुजाए देथे, गुब्बारा बना देथे एका। एक चटकना बम मार 10 घुमड़ैया खइया दहिजरू के पूते। अरे नाही नाही हमार बड़की जिज्जी, ई कुल ना करो, ले लो मछरिया, चलो घरे। देखो संझा होई गा हमार जिज्जी, होई जाए दियो, बूढ़ बाटा नाई देखात है, नाई समझ पाए होई है। जाए दो हमार बड़की जिज्जी, जाए दो, अब ना रायता फैलाओ, जाए दो। चलो आओ चले, ले लो मछरिया, चली घरे, आओ चले। ये ललका जिज्जी, ऐसे कैसे छोड़ दिया जाए? हमरे बड़की जिज्जी के दादी बोला था भरी जवानिया में, तू नाई सुनत हो? अनके बुढ़ऊ कुल चीज देखात है, हमरे सब नाई देखाई था कि हमरे सब कौने उम्र के है। कैसे बोलिस, कैसे बोलिस ई बुढ़वा, कैसे बोलिस? हमार जिज्जी, एका आपन डोज बिना दिहा जाए भर ना घरे। जाए ना हमार बड़की जिज्जी। हाँ हो दखिनहा, तू सही कहा थू। बिना एका हम सबक सिखाए जाब नाई आज। भले आज हम मछरी लेके ना आई जाब, लेकिन इन्हें सबक सिखाइब। इनके मुँह से पकड़ के आज हम झलुआ ना झूले ना, तो हमार नाम नहीं मोटका देवी। आज इनके बॉडी वॉडी पूरा सुजाए दे मारी मारी के। रुक जाओ, आई था। अरे चाचा, काहे मुँह बाए खड़ा हो? माफी मांग लो, माफी। हमरे बड़की जिज्जी के जानतो नाई। एक चाटा मारा थी ना, 5 दिन तक होश नाई आई। यानी कि यह डोज हुए। हाँ, तो अपन खैरियत चाहत हो, बेहोशी हालत में नाई जाए चाहत हो, तो माफी मांग लियो, माफी मांग लियो, हमरे सबके मछरी दियो अच्छे भाव से, और हमरे सब लेके जाई। हाँ, हमार बड़की जिज्जी दबंग है, दबंग। अपने गांव मोहल्ला में बहुत इनके नाव चर्चा है दबंगई के। तो अपन खैर चाहो तो माफी मांगो हमरे बड़की जिज्जी से। अरे बाप रे बाप, ई तो अंदर बड़ी डेंजर है, दबंग है, दबंग। नहीं दादा नहीं, हमार मोछी हमार जान बसत है। अगर हमार मोछिया पकड़ के झलुआ झूल लिया तो हमार मोछी उखड़ जाई, हम बिना मोछी खोई जाब। नहीं नहीं, माफी मांग लेत हला। अरे बहिन जी, हमसे बहुत बड़ा गलती होई गया, हमें माफ कर दियो। आप लोग के जौन लेवे क तौन ले लो बहन जी, आइंदा हम केहू कुछ नहीं बोलब, चाहे हमसे केहू बड़ा रही, चाहे केहू छोट रही, वका हम बहन जी कहब। तो हमें माफ कर दियो, हमार मुछिया बख्श दियो, बख्श दियो बहन जी लोग। या हमार बड़की जिज्जी देखो माफी मांगत है चाचा, माफ कर दियो ना, राई पहाड़ बनाओ। हाँ, ले लो मछरिया, चलो संझा होई हमार जिज्जी, ले लो। जनबे करत मोहल्ला में कि कितना कुकुरवे बाटे, कुल अब मछरिया खुशबू सुन के घरे कुल भा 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 करे लगी हैं, नोच ली हैं, खाई ली हैं, अपने लोग के मिलबे नहीं करी। ए जिज्जी, ए, चलो ले लो मछरी, आओ चले जल्दी से ले लो। ठीक है ललका, तू जब कहा थी तो छोड़ देइत है, ना तो आज इनके कीमा तो बनही के रहा, लेकिन छोड़ देइत है तोहरे कहले पे। ठीक है, ठीक है चाचा, माफ कर देइत है, लेकिन याद रखा करो, देख के तब बोला करो कि के बुढ़िया हो, के दादी हो, और के चाची हो, के बहिनी हो। ऐसे केहू के कुछ भी ना बोल दिया करो, हम छोड़ देइत है, सभे नाई छोड़ दी तू है। हाँ, अब बताओ कै रुपये किलो है मछरिया? अरे बहिन जी, वैसे तो 200 रुपया किलो दिए था, लेकिन आप लोग के 150 रुपया किलो दइ देइत है। लइ लियो, लइ जाओ लइके। 150 रुपया किलो? इतना महंगा देबो? बुढ़ऊ टुढ़ऊ, 50 रुपया किलो दियो। 4 किलो हम्मे और 5 किलो बड़की जिज्जी के और 4 किलो ललका जिज्जी के तौल दियो, ठीक है? अरे नाही, नाही बहिन जी लोग, इतना नाई पड़ी, हम वैसे 50 रुपया छोड़ दिहे हन, हमार नाई पड़ी बहिन जी लोग। लागत है ऐसे तू नाई मनबो, आज तू ना हमसे पाई के रहबो। एक ना तो तहार दिमकवा सटका सठियाई गा है। देबो 50 रुपया किलो कि आई झूली पकड़ के तहार मछिया? आय? अरे बहिन जी लोग, हमें माफ कर दियो, 50 रुपया ना दियो, ऐसे बटोर लो मछरिया, ऐसे ले लियो, लेकिन हमार मछिया बख्श दियो। हमार मछिया हमरे लिए हमरे जानवा से बढ़ के बाटे। तो बटोर लो कुल मछरिया, बटोर लो, अपने दुकान समझो, बटोर लो, ले जाओ, बनाओ, खाओ 2-4-10 दिन, ले जाओ, ले जाओ, ले जाओ दादा, ले जाओ, जाओ जल्दी से लेके जाओ, जाओ यहाँ से। अरे ललकी दखिनहिया, बटोर ले बटोर। अरे कुल फ्री में मिल जाए रे। अरे ये झरवा में नाई आई, जा झोरा खरीद ला, नहीं बोरिया मिले, बोरिया खरीद ला। बटोर ले लेके चल, खूब खावा जे तरल का और रसा वाला, मजा करा जे दोनों टाइम। चल ललकी दखिनहिया।